ठेकेदार। और दोसई बतावा यार, गाँव देश का हाल चाल बा? ठीक बा सरपंच जी, जौन पैसवा देहे रहा दारू के, हाँ। वही झगड़ा होइ गया, पी पाई के एकदम मुर्गा बियर खाए पी के झगड़ा कर लिहेन। झगड़ा कर लिहे रहेन? हाँ सरपंच जी। सारे कोने कोने तू लियाए गए रहा यार पियावे बरे? अरे रहन, दू ठे चोग्घा रहन। अच्छा, सारे इनके झूठे तू पियाया। तोहके दे रहे हम, तोहके पिए खाए बरे, तू उन्हन पियावत रहे। अरे सरपंच जी, मिल गए रास्ता में, कहें चला पियाई दे, पियाई दे। पियाई दे है ना? हाँ सरपंच। तब ई बतावा, गाँव देश का हाल चाल बढ़िया बा कि नाहीं? ठीक है बा सरपंच जी। सब ठीक ठाक चलत न? हाँ सरपंच जी। तब उ पार्टी सारे खूब झगड़ा वगड़ा कर लिए रहन? हाँ, झगड़ा कर लिए रहन सरपंच जी। गरियावतो रहन का हमें? हाँ सरपंच जी, गरियावत रहन आपके। गरियावत रहन सारे? हाँ। कौन कौन रहन, नाम जानत है ना यार? ना सरपंच जी, लेकिन रहन, रमेश रहन। और सुरेश रहन का सरपंच जी। अच्छा, सारे कहाँ मिली उन्हें सारे का दिन? ठीक अब रात होई रोज ही सारे ठीक हाँ सरपंच जी, देखा सरपंच जी, आज साथ आवे उन्हें दोनों। ठीक है, पही आज? हाँ सरपंच जी। चला ठीक, बस हम पैसा लग जावा आज साँझ का, आज फिर हम पियाई तब लतियाऊ ससुर हरेन की। अरे ना है सरपंच जी, ऐसे लतियाऊ ससुर हरेन, हम बदला लेबा अपन की। देखा गरिया है, लतियाऊ हम इतना लतियाऊ सुन सुधर जाई। ना है सरपंच जी, जाए दे, छोड़ दे, गरियात रहन। सुधर जाई ससुर हरे, जौने दिन हमरे पल्ले पड़ी ने, हड्डी गोड्डी तोड़ नस बराबर 10 कई देबू ही हम। ना। हमें जनते ना आए बे। अरे चला सर। ई बतावा यार, हम उन्ने के समझौता कराए रहे यार, सारे 10,000 बात भरे सुरेशवा सारे से पहुँचौबो ना की है सरवा। का करी सारे यार? सरपंच जी, ओहने पियक्कड़ हैं, का करब, पी खाई उड़ाई दे। तोहने तो ठेकवा पर रात भर दिन भर पी पी लेटा रहा थी। लेटा रहा थी यार? हाँ। ओ, उन्ने के सारे लियाई के जात है? अरे, ओहने मेहररुआ हैं, कंधा लाद लाद एकदम पत्थर खबो भई। अच्छा हाँ, उन्ने सारे खाए खाए मोटान हैं, भैंस से मेहरारू जौन पाले खटाए देते मेहरारू सारे। हाँ, सरपंच जी, और सारे नान के रहन तो बियाह है, बड़े माँ के बाबू हम बियाह कर दे। हाँ, सरपंच जी। ये सारे बहुत, बहुत काइयाँ हैं सारे, बियाह बड़े सारे इतना सधाई के। अब मेहरारू खियाए पियाए पउबे नाहीं करते। हाँ, सरपंच जी, एकदम पत्थर पत्थर हबो हैं। सारे का किहा जाए। उन्हें सारे पी पी मोटान है एकदम। यही सब है ना पियक्कड़ के सारे, चाहनी है सारे के। न कामे से मतलब, न धंधा से मतलब। दिन भर ससुर घरे पी पी ओलरा है और मेहरारू घरे परेशान होत है। हाँ सरपंच जी। मेहरारू बे रोज झगड़ा भई रहत है। देखा सरपंच जी, आवई शायद। कहे तो है ना ही। देखा आवत ही कि ना सरपंच जी। देखा सारे के। बताए थे 10 बजे। 10 बजे बताए हैं ना? हाँ सरपंच जी। अरे तो उन्ने मेहरारू उन्ने घेरता हो सारे, दोनों सारे। अरे वही ठिकवा मार पड़ा रहा था। हाँ, एक ही सुने रहता है, अपने सड़ुआइन बतियात है। पता नहीं सरपंच जी। हाँ, बतियात सारे कि नहीं सड़ुआइन, मेहरारू छोड़ दे है सारे। पता नहीं सरपंच जी, देखी, लेकिन देखी तब वो हमें दोनों मेहरुआ लाल लाल ले जाते हैं। लाल लाल ले जाते हैं सारे, बतौबे नहीं करते मेहरारू से। हो ही सके। मिला बतियात है सारे, हम सुने हैं, बहुत हरामी हैं सारे। आवा सरपंच जी, वही चाचा। तब का किया जाए यार सारे इनके? तब ठीक है, यार देखा आई ही, यार देखा आवत ही ना आए। 10 बजे आई यही ना? हाँ सरपंच जी, आई ही। हाँ, आवत है ना, उन्हें दोनों मिला चुके हैं। आवत है ना, आवत है ना? हाँ, देखा, पी पी एकदम बौरान है सर। ये हैं गाड़ी, ये सारे दोनों बदमाश हैं इनकी, जो दोनों सारे एकदम बदमाश निकल गए, घरे से लाजे शर्म ना आए। लगे आई है। नमस्कार सरपंच जी। नमस्कार, सरपंच जी। नमस्कार, नमस्कार। सरपंच जी, आज तू हमारे इनका फैसला करी दे। इधर देखा। केकर, केकर? हमार इनकर फैसला तू करे आज। केथा फैसला यार? सरपंच जी, हमार इनकर फैसला। केथा फैसला? हमार इनकर फैसला करे। सरपंच जी। उठा, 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 उठा। का हो, पिए है का? हम ना, दोनों जने यार, तू मुझे बड़ा बदमाश है, हमें ढकेल लेत गए। सरपंच जी, हमार फैसला करे। रुका सारा, दोनों मिला अखियम चोद आना रहो, ये ससुर है। बताओ, तू एक बारी बार बताओ, तुम लोग का फैसला बताओ, दोनों मिला। सरपंच जी, हमारे इनका फैसला करा। कौन फैसला करी, बताओ, बस ससुर है। अरे ससुर है, बारी बारी बोलबा, कब चुपाई है? बोलबा बारी बारी अब। सरपंच जी, बारी खलिहान छोड़ा, पहले हमार सुने। अरे सरपंच जी, बारी खलिहान विषय में का बताई, नीलगा साँड़ सारिन खेतवा में खाई, खेतवा में भाग दिहन। अरे सुरहरा, बारी खेत खलिहान छोड़त जा, हम कहे बारी के बारा बतावत जा, अपन समस्या बतावत जा। अरे सरपंच जी, हमार पहले सुने, एहने सारे ठीका पर से दारू पी पी आए, हमार पैसा दवावे। नाही सरपंच जी, हमसे दुई शीशी ज्यादा पिए बाटे। सरपंच जी, हमसे दुई शीशी ज्यादा पिए हैं। नहीं, ई पिए बाटे सार ज्यादा। सरपंच जी, पिए बा। सारा पारी पार बताओ, सही से बता ना ससुर, दुइ में लगा लठिया, पारी पार बता सारा, कौन ज्यादा पिए है रे? सरपंच जी ज्यादा पिए हैं। ई ज्यादा पिए, दुइ शीशी। कौन ज्यादा पिए? तैं पिए रे? सरपंच जी हैं। नहीं, सरपंच जी हैं पिए हैं। ये पिए हैं? हाँ सरपंच जी, हम हूँ ठीका देहे। कस रे, तैं पैसा ना देहे इनकर? नहीं सरपंच जी। पैसा ना दे सारे तैं? सरपंच जी, देवाइ दे। तैं दे रहे नहीं बे इनका? हम दिए रहे पैसे इनके। दे रहे पैसा? सरपंच जी, पंकज है ना दे रहे, रमेश है। रमेश ना दे रहा। रमेश, रमेश, रमेशवा? हाँ सरपंच जी। पैसा ले है इनका, पैसा देबे? नहीं सरपंच जी, नहीं ले जाते, घर से मेहरारू से मांग लियाऊ। ये बताओ, तैं मेहरारू से मंगबे कि सढ़ुआइनी से मंगबे? मेहरारू से। अरे सरवा जात है, जाना सार, यही सार बतिया सार, नहीं सढ़ुआइनी सार, यही सार बतियात है। अब देखा बताए रहे भला कि सार जाए, अब जाए मेहरारू गहना बेच, तो सार जाए दारू पिए, सार दफाए तो इनका पैसा दे, और सार जाए और सामान ले। अरे सरपंच जी, हमार पैसा देवाइ दे, बस छोड़े। अब जा सार मेहरारू गहना बेचे ना, तब तोहार पैसा दे। अब सरपंच जी का करबे, एकदम बहुत बड़ा मेहरा होए सारी, बहुत बड़ा मेहरा सार। ई सार बहुत बड़ा दारूबाज बा सार, दारूबाज से बड़ा बड़ा, बहुत बड़ा सढ़ुआइन बाज सरवा ई। का कही सारे का समझावत समझावत सारे थक गए। समझावत है सारे सढ़ुआइन जिन बतियावा कर, अपने मेहरारू बतियावा कर, लेकिन सरवा सुनबे नाहीं करत ही। अरे सरपंच जी, बतियात हिन का हन? बहुत, बहुत, बहुत बड़ा सार सढ़ुआइन बाज भाई सरवा। अरे सरपंच जी, नंबर एक के। जनता ही नाहीं रहे। हिट लिस्ट में सारे के पहिला नाम बा एकर। हो रमेश। का हो रमेश, सरपंच जी सही कहत हैं? नहीं, सरपंच जी गलत कहत हैं। गलत कहत हैं हम? हाँ। अरे, दोनों मिले वैसे निकल गया सारे। सरपंच जी, हमारे मेहरारू बतियात हैं, यही भी हम सढ़ुआइनी से बतियाई लगे। कब है? तैं इनके मेहरारू बतियात है? ए सारे नहीं, दोनों सार निकल गए मेहराबाज। अरे ठेकेदार, तू कम जिन समझा, तोरे मेहरारू से बतियात है। अरे रमेशवा, हाँ? नहीं सरपंच जी, तोहरे मेहरारू बतियात है। दोनों सार अरे बतियात है सरपंच जी। रमेश बहुत मार बताई देत है। सारा मतलब सारा तुमने ऐसे फाने है। तैं एकरे मेहरारू, तैं एकरे मेहरारू, तैं एकरे मेहरारू, ससुर ऐसे फाने ससुर। अरे, सरपंच जी, अग्गा कौन फाने ने? अग्गा ये फान, ससुर, पहले ही तोका फाने रहा। तोका से ससुर ना लठियावे लागे, बस ससुर सुधर गया ससुर बजे। सरपंच जी, है ना, अग्गा कहे रहे, तब हम कहे लगे। अग्गा मतलब इनके तू कहे तू चलबे इनके? नहीं सरपंच जी। तू इनके मेहरारू तू बतिया लगा ससुर? जब सरपंच जी हमारे मेहरारू बतियाए हैं, अपने सढ़ुआइन बतियाए लगे। मतलब सढ़ुआइन मिली रहे, तब इनका समझाए ना पाए कि जाए भाई, हमारे मेहरारू जिन बतिया भाई। इनसे पूछा काहे ठेकेदार मेहरारू से बतियात है? कहो रमेश, हमें ठेकेदार, हमारे मेहरारू बतियात है का? नहीं, तोहरे मेहरारू से हम ना बतियाए, तोहरे मेहरारू से हम बतियात है। कहो। नहीं, ई बतियात है, ई बतियात है। कहो। हमें लगा सारे दोनों बतियात हैं, सारे दोनों सारे बहुत मेहरबान निकले सारे। आज चलब ओकर लतियाउब धई। हाँ, सारे को जा अपने मेहरारू सुधार देता हूँ। कस रे, तैं आजू बा बतियाबे सढ़ुआइनी से? ना बतियाब सढ़ुआइनी से, अपने मेहरारू बतियाबे ना, हुक्का ही हमारे मेहरारू ना बतियाई। का बे, तैं बतियाबे ना बे, इनके मेहरारू फिर बतियाबे तैं? नहीं, नहीं, ना बतियाबे। हाँ, अब सुधर जा ससुर। सारा तूने पिए है ना? तो नहीं, सरपंच जी, ज्यादा पिए हैं। कौन ज्यादा पिए है? ने पिए। कहो, तू काहे मेहरारू से बतिया? चुप सारा, तीनों, तीनों चुप रहा। का सरपंच जी? तोर कै रुपया बचाई काहे हन बे बचे? 200 रुपया का। 2 रुपया। का यार, तू मारा नाश कर दे भैया, 2 रुपया अपन पूरे मेहरारू पोल खोलवाए दे सुर तू। मारा नाश कर दे। अब इन्ने सारे पियक्कड़ हन, कन्नी कहाँ कहाँ हल्ला करी। इन्ने सारे दोनों खुले नहीं, तू अपन खोलवाए दे। नहीं ससुर के। सरपंच जी, आज ओकर चलल लतिया के धई देवे। लतिया के ससुर के, जब तोसी देखी ठीक है ना, समझत मेहरारू का समझे ससुर। नहीं सरपंच जी, आज एका रमेशवा का ओका दोनों मारब आज। तो हम मेहरारू जब तोसी समझता ही ना है ससुर, ठीक है, कैसे चलाई पउबे? अभी बतावा ससुर के। अब चलाओ सरपंच जी, का करी, अब उहो निकल गए, उहे हाल, का करी हम सरपंच जी? अब ससुर के कहा थे, दोनों भी, दोनों, दोनों सुना बे। हाँ। आजू बा ससुर हरे, आजू बा ससुर हरे, अगर ऐसा शिकायत आ दोनों जने के, नी तो अब लठियावे लागा भी नहीं के ससुर के। आज इनका हम लतियाओ रमेश के। सरपंच जी, हम तोहार का करें? ससुर कहे, तू इनके मेहरारू बतियात है, ससुर कहे। तब एन हमारे मेहरारू बतियान, तब इनका हम अपने सढ़ुआइन बतियाई ना। ससुर कहे, अपने मेहरारू घरे नहीं सकत रहा, का उनसे बतियात रहते हैं? हर के नाय मानी का करी? ससुर कहे, तू मतलब तोसी मेहरारू ने तब ना समझ ससुर कहे। अब का कही तुम्हें ससुर कहे, हम तो तोहार कोनो इज्जत उज्जत बात ससुर? अब का रही जाए सरपंच जी, इनका इज्जत, हमारी इज्जत, इनहू की इज्जत, तीनों जने ससुर हरे, तीनों जने की इज्जत ना, बेइज्जती का हो ससुर हरे, तीनों जने उहे है ससुर हरे, का कही तूने तीनों जने। अब का करी, उहे निकल ये, का करी सरपंच जी? तोके रोके चाहे मेहरारू, मेहरारू मतलब समझता ही ना है। मेहरारू बहुत, बहुत, बहुत बड़ी बदमाश होत हिन। ये सरपंच जी, आज पिताजी ने आज ओका चलब ना, ऐसन हाल करब, तू हो याद करे। मेहरारू कुकुर होत ही सरपंच जी। ससुर के बने क्या आदमी मेहरारू कुकुर होत ही ससुर के। सरपंच जी, अब जाने ना सरपंच जी। अब जाना ससुर के। पहले जाना था ससुरी तोहार इतनी इज्जत घटत। सरपंच जी, हमसे एक शीशी ज्यादा पिए, पैसे के लिए होते ना। ई पैसे लिया, कस रे ज्यादा पिए ससुर के? नहीं सरपंच जी, हम ज्यादा पिए हैं। ना सरपंच जी, हमारा पैसा तू जा, इनका पैसा लियाओ पहले, जा। जा पैसा लिया, तू का इनका। जाते हैं सरपंच जी। जा जल्दी पैसा लेके आओ। कैसे मांगबे रे? सरपंच, दुल्हनिया से। दुल्हनिया? तो तू गहना बेचबा ओकर? नहीं सरपंच जी। या जा, जा गहना बेच के लिया पैसा। जा सुर, जा, जा, जा बेच के लिया इनका पैसा ससुर का। आज के बाद सुर ऐसे करबा, लतियावे लागत ओका। जा ठाल लेके आओ। गप गप सरवा यार, उ पता ना बे आवत है कि ना सरवा। वाह आवत है सरपंच जी, वाह देखा। वाह, वाह आवा सार, आवे सारे के। देखा सार पिए, देखा, देखा सारे के। ला ठेकेदार, 2 रुपये काट, 8 रुपये दे रहा, काल आओ फिर पिए। हमरो जुगाड़ कर दिया। ये दूर रह, दूर रह। लगा दूर, खींच, तो जब आना हो जब, तो हम कुछ ना आना हो जब। तो ज्यादा जुगाड़ होए लगे दूर रह। अबे इतना परपंच कम फाने है। अरे सरपंच जी का जानते हैं, इन्हें सारे कुल पियक्कड़ हैं। पियक्कड़ सारे के कितना कितना समझावा, लेकिन पियक्कड़ सारे भैंसी के दिमाग में गोबर घोर देवे, लेकिन सुधरते ना सारे। ठेकेदार, अब तोके पैसा दे दे बा, तो कौन पैसा पाई गया है? 2 रुपये काट के एकर 8 रुपये फेर दे है। अब इन्ने सारे दुनू दुकानी पे जाए, उधार जिन देहत जाए, जाना? नहीं तो हमार जिम्मेदारी ना आए न। अब तोके पैसा देवाई दे है, अब ई बताई देते तीनों जने के, अब मेहरारू बतिया अब छोड़ देत जाए, जानत है कि ना? ठीक सरपंच जी। समाज में बहुत गंदी बात जात है नहीं? ठीक सरपंच। हाँ, हाँ, सरपंच जी। अब सुन लेत गया ना? यस। अब सुधर जाए जसुर है, सियान हो गया, दू लड़के के बाप हो जात गया है, सुधर जात जा। ठेकेदार, तू पाई गया ना पैसा? हाँ सरपंच जी। हाँ, अब चला सब जने अपने अपने घरे जात जा। अब ऐसन ऐसन काम जिन करत जाए। ठीक है, जा, जा, सरपंच। राम राम सरपंच जी। राम राम। राम राम सरपंच जी, राम राम। कन्नी कहाँ सारे दिमाग चाटे बरे की बहुत ज्यादा पागल सारे, इतना समझाई सारे। अगर हमारी वीडियो अच्छी लगी हो, जैस A to Z comedy video आपको अच्छी लगी हो तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करें। हेलो फ्रेंड, हमारा वीडियो पसंद आया हो, इसे लाइक, सब्सक्राइब और शेयर करें।